का मास्टर? अरे हम तो बाटी नाहीं घरे, हम जाते बजारे। का बतावा? अबे खाली ना है मास्टर जाना। ऐसन हौ ना, एकाई बेला चला, चलत है, ये बेला हमें कुछ काम बाटे है। जात है, गोहूँ काटे है, ट्रैक्टर आवे वाला बाटे है, और तनी जाई दाएँ आई जाना। ठीक, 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 ठीक। अरे का भैया जी? का हो? और का हाल चाल बा भैया? हाल चाल ठीक है बा यार। अरे गोहूँ निपटाया कि नहीं? ये आज अब भैया के दाएँ होए के आवते हैं। ये तो भाई खलिया गया हमारे वहाँ, घरे वाले गाड़ी एकदम बान्हे हैं, जल्दी दावा, दावा। अबे खलिया ना रहा तू। अबे ना भाई, हम कहे पहले मिल ले सबसे तब। दाएँ गावा मौसम है, देखत है जौन है, आज बड़ा गड़बड़ बतावत बा तो। नहीं, नहीं, बात सही कहा। देखे है भाई, भाई। और सब बा बढ़िया? बा एकदम बढ़िया बा। लड़के ना दिखात हैं बाबू कहाँ? लड़के स्कूल गए ही और घरा में होए देखे। अच्छा, अच्छा। कौनो काम रहा का? नाही, काम ना रहा, बस तुम्हारे से मिले मिले आए जनते है और घर के बाहर ही बोले। तू तो जानत है। जानत है ना भाई साहब? तो बा कोई सुरती उरती हो बनवा फिर। सुरती यार होई चाहे आज बजारे में आई के रहे राजू। देखी बात अब ये बात हो गई। ले बनवा खा जाए, लेकिन यार चूना ना आवे। चूना ना आवे? नाही, वही नाते रखे हुए। भौजी से मंगावतन चूना। जा ले घर ही तोहार है राजू, तोहार के बोले वाला बा। वहाँ जा जाना था क्या? चल अच्छा ठीक बा। जा ले जा। चूना लेके आवत है ना? हाँ, जा लेके हाँ, सुरती ले रहा, अगर जैसे कही ना कि जान भौजी चूनवा ना दे। हाँ, हाँ। चला ठीक बा, जा राजू, हाँ, कहीं देही काहे के ना? नहीं, नहीं, सही है। चल ठीक बा, जाते हैं। भौजी, कहाँ बाटी यार? तो मेरा मन लग रही है। का हो? ऐसे मिलना होई। का करी जनते है। तो तू आवे चाहत रहा तो है ना आराम से। घरा वाले देखत हव, इतना काम, गोहूँ कटत बाटे, चला दावा, वैसे, वैसे, अब एक दिन गेहूँ के नागा कह देबा तो का हो जाई? तुम्हें बिना हम नागा का कुल हर्जा कर, लेकिन आवत रहे दवाई बिना फोन किए, लेकिन वो बैग मार। अच्छा। तोहरे मारे। बढ़िया करा। पता तो है? हाँ, बोला। भाई, जैसे चूना मारे बहाने आए। बहुत बढ़िया करत तो हो। अरे। चला। कुछ देखो। का लेबे बतावा, तोरे तो जान हाजिर बा। हाँ, हाँ, बोल दे। जितने तू हमें चाहत ना, उतना हम तुम्हें चाहिए। सही में? और का? अच्छा, ऐसे ना। हाँ, बोला। हम जल्दी से जाब ना, कहीं चूना कितना देर तक लेत बा। हाँ, नहीं, सही कहत है। ठीक है। अरे, बैठा, चला। उन सुतल होइए, थका मनान ने। शंका करे लगी तो फिर हमारा अब जब विकास हो जाए। हाँ, नहीं, बतिया सही कहत है। अब मिलन जुलन तो होत रहे, वही मंदिरवा पाओ। चला, ठीक बा, आई। पूजा बहाने आओ, ये काम हो जाए। ठीक बा, ते आए, हाँ। चलिए, अच्छा। चला। का देता? का देता? अच्छा, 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 अच्छा। हाँ। मंदिर में होता। चला, ठीक बाटे। ठीक बा, लेकिन तोहरे बिना हमरे नींद ना आवत। बस, बस, ये हम जानत है, वही हाल तक लोग बे। जान ना कि एक दिन रात में एक एक पल बहुत कष्ट से बीतत है। इतना हम तोहका चाहित है। टेंशन जिन करा। हम कुल काम छोड़ के हम आवा है तुमसे मिले। ठीक बा, अरे तू टाइम निकाल के हमसे मिल ले। ठीक बाटे। चलिए, अच्छा? हाँ। चल, है ना? अपन ख्याल रखो, ठीक है, ठीक है, राजा। भाई की नजर में ऐसे ना हो, शंका ना हो पावे। नहीं, शंका ना हुआ देबे। ठीक बा? नहीं। तब ठीक है ना? ठीक, चल। अरे बाप रे, इतना देर हमार का भैया? का हो, कैसन बड़ा देर कइ दिया राजू? अरे, हे यार, नान भरे चूना बाटे त हेरे में समय ना लागे। कैसन तोरे मुँह में बड़ा पसीने उसीने भवा यार, का करत रहे? और कुछ ना भैया। कुछ ना भवा? पंखा संखा लगाए ना, मन गर्मी ना आए, अच्छे अच्छे गर्मी निकल जात, हम तो फिर भी बिना पंखा के ना, अब जानत हम ठंडा मौसम में रहे वाला है। हाँ। तो हमेशा आइसक्रीम खात रहे, जैसे काल चौराहा पर रहे ना, हाँ। वो मिले रहन, का नाम है उनकर, वो का नाम है? तिलकू? हाँ, वो जवन बेचत है ना थउआ, हाँ, हाँ, बादाम शेक वाला। अरे, इतना बड़ा गिलास में दे रहा बादाम शेक, बहुत मस्त रहा। वही कहीं खाया था। नाम यार हम सुने हैं, लेकिन खाए नाही एक बार। सुरती है, रखिए, ले ले। हाँ, और तो बनवा? और ठीक ठाक बा ना? हाँ, ठीक ठाक बा। हम ये यार, कब से अगोरत रहे, तू बड़ा समय लगाए दी है, आया नहीं। तई बतियावे लागे भौजी, जानते है, भौजाई हैं, दुखा सुखा हो जागत है। चला ठीक बा। हाँ, ओनहु अपने नैहरे क हाल बतावे लागिन। ठीक बा। हाँ। कौनो बात ना भैया। अरे मोरी राम रे, हथवा गोड़वा कुल पिरात, हाथ दाएं हुए यार। पानी बढ़िया चलत है? धंधा पानी चलत बा, दुकानिया बंद बा 4-5 दिन से, ये तो आई चक्कर में खेती बाड़ी के। नहीं, नहीं, कल ही हम गए रहे, तू मिले ना है। दुकानिया बंद बा, कहाँ मिले अब? हाँ, हाँ। अच्छा, ला सुरती खाइ ले, और चलो हम चल। का बताई सरवा, ई पहली बात आवत ना रहा, वैसा ही बड़ा हाली हाली आवत बा। अगर दोस्ती में गद्दारी करत बा का, दाल में कुछ काला लागत बा हमें। चला ठीक बा, नहीं सरऊ, अब की हम बताई थे। जा आज तू, अब की अउबे तब बताई थे। चली, उन्हें इंतजार करत हुई हैं, जल्दी से चली तोड़ के। शंकर भगवान हमार मनोकामना पूरा करे। चली, इंतजार करत हुई हैं। चली देखी, पूजा करे गई बा, आज एका हम तड़े है, तई देखी थे, आज इनकर हम बताई थे। चलत है वही मंदिरों को लगा, जल्दी से जाए ढुक गया। चलत हई आज ही मंदिरे के पछवारे से कलाकारी करब आज हम। देखब नहीं से ताड़ब आज चलत ही। ये हर चली तब ठीक आए। पर है ही भाई बताई थी नहीं सब एक आज ही। यारे जो है, आड़ी। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवन् भवानी सहितं भवामि। मङ्गलं भगवान् विष्णु, मङ्गलं गरुडध्वज, मङ्गलं पुण्डरीकाक्षो, मङ्गलाय तनो। शिवाय, ओम नमः शिवाय, ओम। भक्त, हम तुम्हारी भक्ति से प्रसन्न हुए, मांगो जो मांगना चाहती हो। ये चमत्कार हो गया, भगवान ने तो प्रसन्न हो गए हमारे भक्ति पर। भगवान, हमें एक वरदान चाहिए। कौन सा वरदान चाहिए, बताओ, क्या चाहती हो? हमारा पति आन्हर हो जाए, यही वरदान हमें चाहिए भगवान। नहीं, ये नहीं हो सकता। नहीं, यही हम चाहते हैं, यही वरदान हम चाहते हैं, यही वरदान दो, हमारा पति आन्हर हो जाए भगवान। चलो ठीक है, दे दे रहा हूँ वरदान आपको। घी, उपाय बता दे रहा हूँ। बताओ बाबा, उपाय हम करेंगे। घी खिचड़ी उसे खिलाना रोज, धीरे धीरे वो अंधा हो जाएगा। ठीक है। हमार भक्ति सफल होइ गए, भगवान हमें वरदान दे दिहन, हम जौन चाहत रहे पूरा होइ जाई। का हो, खाली घूमबे टहरबे करबू, खाना वाना बनावा बा? हाँ, बनावत बाटी, लियाई, खाबा? जा लइके आवा, का बनाए हो? जा लइके आवा। खिचड़ी जा। बनाए हैं। जा लइके आवा। ए, आवा घरे। इहे तोहे मिलत रोज खिचड़ी घिउ, और कुछ ना मिलत है, खिचड़िए मिलत है। ई ना जानता कितना विटामिन बा खिचड़ी में, घिउ ना के बनाए है, सेहत पकड़ी। हाँ, विटामिन बनवा 10 दिन से ये खियावा, पता न काहे जेका खात खात हमरा अखिए तई तई कम दिखाई लेगा। नहीं? हाँ, कम दिखाई लेगा। अच्छा, चला दवाई वाले लेवा, डॉक्टर दिखा देवा, सही हो जाई। कैसन बना खिचड़िया? धरा रोज इहे खिचड़ी खियावा, और कुछ तो बनत ना बे तुमसे। कितना बढ़िया बनाए है। मार बढ़िया बनाए है की? अरे सेहत पकड़ी, सेहत बढ़िया। हाँ, सेहत पकड़े। और कुछ तो तोहे मिलत ना, इहे खिचड़ी मिलत बा। बनाई खाई दे, ले खा। चला कबो बनाई देबे ना। ही मछिया कुल परेशान कर दे बा। इतना जवन है, पता न काहे हमरे अखिए से कम दिखात बा। लगत बा भोले बाबा वरदान काम कई के का? भोले बाबा को वरदान काम कई के। खवाता ना है सरवा। कहाँ गए लोटवा, कम दिखात अखियो से। हाँ, ले आता है पैसा। अरे मेरे माई रे। हरियवा कहाँ गए? यह बता। ले हो, कहाँ का भैया ले गया धरा एका कुल पकड़े। अखिए से हमरे दिखाता है इनमें सरवा। चला बढ़िया बात है। बाटे, भोले बाबा को वरदान काम कई गन, आन्हर होई गन, बढ़िया बाटे। चलते ना फोन लगाई बुलाई थे। हमार रास्ता आसान होई गया। हेलो, का हो? हाँ, अरे आवा। आई, हमरे बहुत डर लागत भैया। अरे, डरा जिन, निडर आवा एकदम, कोनो दिक्कत ना हो। अरे, उनका आन्हर होई गए ना। का बात करत हो? हाँ, मनता माने रहे, भोले बाबा के यहाँ गए रहे, तो वरदान दे, ठीक है, आन्हर हो गए, खिचड़ी खिया दो, तब खिया दो, 4-6 दिन आन्हर हो गए। हमार रास्ता साफ हो गया, चली आवा, तू बेफिक्र आवा। एकदम टेंशन जिन कर, हम दौड़ते ही आवत है, घबरा जिन। ठीक बा, तो हाँ, ठीक बा, आवत है, आज भी ना मिले, आए भी ना। आवा, आवा। ठीक बा, रखा। बताई थी, आन्हर बन चलते ही बरामदा में बैठे बा, सीढ़ी लगे। अब तब बताई, देखी कैसे आवत है ना। ये आन्हर बन के आज हम बैठे थे, बताई थे भाई आवे दे। अब उड़ा बाज ही नहीं हम दिन भर। आवे अच्छा आवे दे। बताई थे। भौजी, भौजी। अब सार हरिया घरे में चलत ही पावत है, अब है हम। आज का ये दिन सड़े है, बड़ा बोलियो जबर पाए है या चला। का है भौजी? ए तो हम बोली देखी। मैं देख ला। अरे तो हम तो जान हाजिर बात है। का सोचत है? अब तो आन्हर हो गया है, नदी का। का सोचत है तू? जा, चली आओ जी, हाँ, आई ठीक है। कर, ये तू। और बताओ। और ठीक बाटे। अब तो वहाँ से रास्ता खुल गया। एकदम रास्ता खुल गया, हमार भगवान सुन ले। आन्हर हो गए ना, बताओ। तू आवा कल रात के कितना हमारे भी बात नहीं है। हाँ, तब का? तुम्हें तो ना मानी थे। तब का? आज जाना है तू? कौन, कौन है रे? अरे! का भैया? तेरे ये मित्र है हमार? हाँ? भैया, कुछ नहीं, बात हल निकल पहले। खड़े हैं, कौन है? बतियाओ ना भैया। तो भैया, तो ते बड़ा अपने मन खोज है, तो हमारे साथ दोस्ती नहीं। अरे भैया, अरे भैया, रुको, रुको। ये तो बतिया, बतिया का? बतिया सुनो भाई, भाई, अपने मन खोज है। बतिया सुनो हमार। यहाँ पे। पकड़, अरे, अरे, बड़ा, बड़ा मार दे। मार, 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 मार। अरे, अरे, दोस्ती नाम धब्बा हो गई। अरे, हाँ, एका घरे मार एकदम पूरा छूट रहा हमरे घरे। और लोग गलत काम करते हैं का? अरे का? अरे नहीं दादा। हाँ, अरे मेरे साथ अरे, अरे, बच जाए, बाहर है कि रंगे हाथ पकड़। अरे भैया, अरे भैया, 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 ये सही है। दादा, हम सही बताओ, हम कुछ ना करते रहे। देखा, तू दोस्ती के नाम पर कलंक है, हाँ। जाना? इनके ऊपर हम विश्वास कह रहे हैं। विश्वास करे रहे ना? हाँ। तो ये का करें? घर में पूरी पोल आ गए। हाँ। हाँ? हाँ। अरे, तोरे मारे पटाई ले। हाँ। एक काम करा उस्ताद, करके ले आवा। ले आओ। अरे दादा, ऐसे जिन करा। अरे, अरे, का है दादा? अरे का दादा, अब ये करवा दादा। ऐसा कौनो बात ना है। करके ले आओ। अरे का दादा? हाँ, भाई सही काम किया। देखा पोता दे। अरे पोत छोड़ दे, ऐसे ही जा। भाई, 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 अरे भाई, अब